अगवा भैया बोला, बोलावे लड़कवा का। भैया, लड़को के बुलावा। हाँ, हाँ भाई, बुलाओ तो। छोटुआ। का बाबू? अरे बेटा, जल्दी आओ तो। आइ गे। आओ, आओ जल्दी। अरे ससुर, गोड़वा धइ ले। अरे बाबू, भूल गया। अरे, इतना बता। नमस्ते अगुआ भाई। भैया, ये हमारा बेटौना आटे। हाँ, वो तो मैया एगो दया करिहा हमरा पे विशेष हो। मैया एगो दया करिहा हमरा पे विशेष हो। मैया एगो दया करिहा हमरा पे विशेष हो। केके फोन आवत है? हेलो, हाँ, हाँ भैया, का हुआ? आवता देखे। चला ठीक है, आवा फिर। हाँ यार, चला उते भाई, आवता ने। हाँ, तो उनको बता दे, कौनो दिक्कत ना बा, लड़का बहुत अच्छा बा, बहुत कमात है, ठीक है, कौनो दिक्कत नहीं बाटे, लिए का बा। हाँ, घरे बाटी हम। तो ठीक है भैया, आवा है, ठीक है, रखा। चले देखी बेटौना कहाँ बाटे, दू दू बियाह ओके आयन देखे, लौट लौट गेन, ओकर बियाह ना सेट होता है। चले देखी का करता है, नहीं तो फिर वहीं अइहें लौट गई हैं। अरे झकोरा मारे झूलानी, अरे झकोरा मारे झूलानी, हई साड़ी लहराए हो, झकोरा मारे झूलानी, साड़ी लहराए हो, झकोरा। छोटुआ, ए छोटुआ, का रे छोटुआ, अरे सारे तो 10 बजे तबे तक सोते हैं। Oh no! छोटुआ, हम जानत ही, लाते घूस बातें नहीं बनती। का रे, का करता है? अबे तक सारे सोते हैं, 10 बजता है। का करी बाबू? इतना सुबेर होइ गया, घाम खुल गया, तोका सोएंगे लगा है। मार दे न, तेल लग गो, पिराए लाग। लागे है ये। काहे मारा? तोको ना जाना चाहिए, उठ जाई समय से। का करी? कौनो काम तो है ना करे के। पूरा हम घर और बाहर दे दुआर उआर, अब हटे। काम है? तो का हुआ? कइ लिया तो। रोज करते एक दिन कइ लिया, का हुआ? तो जा तैयार हो जा। देखे आवत हाँ। केका देखे आवत हाँ बाबू? अरे तोहका देखे आवत हाँ, का हमका देखे आई है ससुर? तोहका का देखे आई है? तोहार बियाह हो गया, का देखे तोहका? जा तैयार हो जा, नहीं तो अबकी ना नहीं कह रहे हैं, ठीक है? दू दाएं यहाँ लौट गए हैं देखवार। तो का हम कहत रहे जिन देखा, लौट गया। ओ, ये तो काम ही रहा थे। हमारा कौन काम रहा? जा तैयार हो। जौन पूछे ताने तनी सही से बतावा। ठीक है। अबकी तो बियाह हो ही जाए। नहीं तो ना बियाह भवा तो तू बनौबे खियोबे, ठीक है? उम्मीद रखा हो जाए। उम्मीद, जौन पूछिए, तनी ज्यादा बताया। ठीक है। ठीक है? ठीक बा। हाँ। मार दे इतना तेज। कह दे, कमाई तो अच्छे से, बताई उनका बहुत ज्यादा पैसे कमात हो। ठीक है बाबू, बता देब। ठीक है, जा, तैयार हो जा सही से और फिर आवा। ठीक है बाबू, ठीक है। ठीक है। कहा तो ही बाबू। हाँ भाई। अच्छे से लड़कवा के देख लिहा। हाँ, अब पूछ ताछ लेवा जाई, ठीक से कमात है कि नहीं, कितना कमात है महीना के। नहीं तो पता लगे करे के बाद गुजारो न हो पाओ, अपना सबके टेंशन रही। हाँ। ना, ना, चला देख लीजिए। हाँ, चला। आसरे में बीतल परब, आई नीन घर। का बताई, बताओ बस, का कहे अगुआ कि जइहें 12 बजे, 1 बजे अबे तक केहू देखावे ना भएन। गजब, सब चूतिए बनावत रहत है। 1 घंटा से हम लखत ही। कब अइहें, पता नहीं। माँ बेटो तैयार होइ बैठा है। ओहो, आवत तो हाँ। आवे दे, आवे दे। बैठा, बैठा, बैठा। जय राम भैया। खुश रहा, बैठा जा। और अगुआ भैया? बढ़िया है। बढ़िया है? हाँ। बढ़िया रहा के चाहिए। एकदम बढ़िया है। अरे यार, तू तो कहे 12 बजे आई जाब। अरे अब का बताई, लेट होइए, साधन ना मिलता है, का बताई। सही कहा था। एको साधन मिले तो वही चला आए। चला ठीक है। हाँ। अपने बेटौने के समझाया उमझाया है कि ना? अरे हाँ भैया, सब बताए ही। हाँ ना, तो अबकी दुई बार लौटी है ना। अरे यार, गुस्सा जिन यार। हाँ भैया। अगुआ भैया, अबकी बियाह होइ जाए, हमका पूरा कन्फर्म है। एकदम समझाया है ना बढ़िया एकदम से? समझाए ही। हाँ, ठीक। दिक्कत जिन लिया। ठीक है, बुलाओ फिर। यहाँ नहीं है ना? नहीं है? हाँ। नहीं, नहीं बहन? नहीं बहनिया है। अच्छा, अच्छा। हाँ। चला ले बढ़िया। भैया, दे दे। ले मीठा। अच्छा। वो भाई, जब भाईवा इतना अच्छा है, लड़की तो अच्छी होबे करे। हाँ, अच्छी है। चला बढ़िया है। हाँ। बेटा उन्हें बुलाओ तई। हाँ, बुलाओ। बेटवा छोटू। का बाबू? अरे पानी उनी ले आओ बेटवा, बिस्कुट उस्कुट जौन होए। ठीक है, लेके आवत है। नमकीन बिस्कुट और पानी लेके आवा। आ गए का बाबू? हाँ, हाँ। अरे यार बाबू, अभी हम तैयार ना है भाई। अरे ससुर, तोका कहे तैयार हो, तैयार नहीं हो पाया। जा, जल्दी से कपड़ा वपड़ा साफ है। ठीक है, पानी और बिस्कुट लेके आवा, ठीक है? ठीक है। रहा दे, पानी उनी सब पी के आवत है भैया, रास्ता में पिए हुए तो चले है। रहा दे बेटवा छोटू। का बा बाबू? अरे पानी उनी पी के आवत, हाँ रिश्तेदार है यार। ठीक। ले तोहरे चलते मिठाई पनिया पिए के नहीं मिला, और लावा अगर हम मिठाइयो चली गए। 1 किलो मीठो लावा गवा, वो धाई। ऐसने हो रिश्तेदारी दिखावत है कि जो न पानी को न पूछे। अरे तुहन तो कहे रोक दे पनिया। अरे हम कहे रोक दे तो उनका हुक तो फर्ज हुआ बनत पूछे के लेके आए के रखे के। अब का बताई? बात है बाबू, जौन अब तो मान ला देखे आवे बाटा, अब पहले लड़का को बुलावे, देखा जाए। हाँ, अपन हाँ। बातचीत होए। लड़कियों को बुलावा जाए। हाँ, अगुआ भैया बोला, बुलावे लड़का को। भैया, लड़कों को बुलावा। हाँ, हाँ भाई, बुलावा। छोटुआ। का बाबू? अरे बेटा, जल्दी आओ तो। आ गए। आओ, आओ जल्दी। अरे ससुर, गोड़वा धइ लिया। अरे बाबू, भूल गए यार। अरे, इतना बताओ। नमस्ते अगुआ भाई। ठीक है, ठीक है। भैया, ये हमारा बेटौना आटे। देखे तो भैया, ठीक है, ठाक है। हाँ, देख ना, पूछता है ना, जौन तो पूछे होए। कमात बहुत हमारा बेटवा। अच्छा। हाँ। कितना पढ़े है बच्चा? अरे यार, हाँ? पढ़े तो एको नाही, का बताई इनका। जाए दे बाबू, कहें झूठ बोल दे, बोले में का जाता है। अरे बाबूजी, पढ़े तो वही हम 10 तक। 10 तक पढ़े हैं। और का? कुछ कारोबार है? कमाई तो 10,000, मगर खात पियत 1,000 बचत है। और का? तो 1,000 में कितना, इतना चला लेगा पूरा काम घर का? और का चाहता, चला ले की। तो चला के लेबे करबे। हाँ, खात पियत 1,000 बचत है। चला भले है, बहुत बचावत है। ठीक है। का भैया, खाली टाइम में का करत है? खाली टाइम में? हाँ। खाली टाइम में दिन में हम खाली ना रही। का ऐसा कौन कमवा करत है भैया? अरे, एक जौन गाँव लौंडवा ना है, हाँ, हाँ। उन्हें सारे गोली खेली, तब का करत? ओ, चलो ठीक है भैया, ठीक है, ठीक। ठीक है ना? हाँ, ठीक है। काम धाम बहुत सही करी थी। हाँ, नहीं, ठीक है, चाहबे करी। ओकरे बाद? ओकरे बाद का, आई घर खाना पीना खाई थी और का करब? और कुछ नहीं करते। बाबू सही कहते कि नहीं? अरे ससुर, जब सब बताए नहीं, का हम कही? तू ही कह रहा ढेर ढेर बताओ। चुप सारे, बेइज्जती करो, मार सारे बहुत तो का। चुप रहा, बताओ तई। बताओ सही से। तो बनिया फोटो वोटो लाया है? फोटुआ तो भैया अगुआ के पास भेजे रहे, कबे दिखाए नहीं का फोटुआ? नहीं, अबे फोटुआ ना दिखाए। तो दिखाए दे एक रहन भैया फोटुआ। चला, मोबाइलिया ना लाए ना। अच्छा, अच्छा। चला, फोटो भेज दे, चला, फोटो भेज दिया, व्हाट्सएप कर दिया फोटो भैया। ठीक है, फोटो ये भेज दे। लेकिन यार, हमका चार चक्का चाहिए जरूर। चला, ठीक है। कारोबार बहुत तेज है। माँ बेटवा देखा था, कमाबे हाँ, करत है। हाँ, जानत है। ना? जानत है भैया। तो का विचार है तो है? अगुआ का हम बताए देबे। हाँ। अगुआ अपन बताइए जैसे होई। ठीक है। हाँ। ठीक है, बताइए तो बताओ। ठीक है, ठीक। ठीक। बियाह मगर अबकी हो जाए के चाहिए अगुआ। ठीक है, देखो। हो जाए, हो जाए, तहार बियाह बा। हाँ बाबू। ओ तहार, तोरे चलते सारे बियाह तो हो जाए। अबकी हो जाए के चाहिए। बढ़िया से करा धरा तो हो जाए। ठीक है। हाँ। चलिए फिर। चलिए भैया। चला भैया फिर। चला, ठीक। जैसे हो बताया। जैसे हो बताओ भैया। बताया, ठीक है, हाँ, बताया जरूर, फोटो, ठीक है। चला। फोटो भेज दे। ठीक। जल्दी। खुश रहा, खुश रहा। अगले महीने बियाह से करावा। खुश रहा। चला अगुआ। चला, ठीक। जल्दी बियाह। अगुआ भैया, अरे यार, एक ही साल हमका लगा बियाह से होए ना सही से। अरे काहे ना होए, इन सबे तनिक बढ़िया से काम दाम करें तो। या इनका ससुर के कहे हम कि कह दिया 10,000 कमाई थी। हाँ। या बताओ, बताओ, 10,000 कमाई थी, 1,000 बचा। अरे यार, अगुआ, हाँ। इन कह रहे हैं, बढ़ाई बताया। हम बढ़ाई बताया अपन। तो बढ़ाई काहे बताओ, तू घटाए जा पूरा। घटाए जा पूरा की। जाए दे, बियाह करा दे हमार बस। ठीक है, देखा करावत है बच्चा। ठीक है, तोरे ऊपर हुआ है उम्मीद। ठीक है। ठीक है, जा। लेकिन बढ़िया से करा काम। हाँ, एकदम। हाँ। चल, जा, चल। जा भाई। चला। कहाँ बियाह होई हुआ? अरे बाबू, हो जाए, अबू थाम लेंगे। चला सीधे खाना बनवा। का? ससुर तोका हम कहे, तनी बढ़ाए चढ़ाए बोला, घटाए जा पूरा। अरे बाबू, जोन तू कह रहे, वो कहे तो एकदम और बताए होता। तोका सबके सामने बताई? अरे चुप्पे बता देना है। जा, जा, वो संभाल नहीं है अगुआ। संभाल न ले, वो हमका लागत कैंसिले बा। सब बात छोड़ा, मिठाई लाए हैं नहीं? मिठाई बाटे? लावा दे। ले सारे आए रहे तो मिठाई दैन की का, ठीक है? हाँ, चलो। अब बियाहवा तो है, हम जान दे नवे होए। चला खाना पीना बनवा, हम खाब बैठ के। अब लुआ हम खाना ना बनाओ, चला। अरे जिन बनवा, चला, इतना रूप दिखावा था। चलो।